अरे बाबा, बहुत पिराता। अरे, अरे, एकदम बस, अब्बे आराम हो जाई। बस। पटाता? तनी तनी पटात बाबू। टाइमिया, टाइमिया कितना हो गया पतोहू? अबे टाइम ना भा बाबू। हाँ, हाँ। हमके छोड़ के जइबा जे बहरवा ए बलम जी, हमके छोड़ के जइबा जे बहरवा ए बलम जी, हमहूँ चली जाइब अपने नइहरवा ए बलम जी, हमहूँ चली जाइब अपने नइहरवा ए बलम जी। मिल लेई जल्दी जल्दी, चली और काम करी। फोन लगाए देहन का तब ते। ले। हेलो, हाँ, और ठीक बाटे, अपन बतावा। हाँ, ठीक है बा। ठीक है ना? हाँ, ठीक बाटे। तबीयत का, तबीयत अब उतना सही थोड़ी न रहे पहिले की नाईं। हाँ, उहै मतलब उल्टी सुल्टी होत रहत है, खाना पीना अच्छा ना लागत। जाँच कैसे कराइ लेई? हाँ, अब 3 महीना पूरा होइ गया है तीसरा। हाँ, कैसे जँचिया कराई जानत है बाबू, बाबू पुराने जमाने के मनई हन, अब्बे कहब तो भड़क जइहें, कहिहें कैसन जाँच। हाँ, अब हम तू समझत हई ना, 3 महीना पे जाँच करावे के चाहे, अल्ट्रासाउंड करावे के चाहे। अबे बाबू से कहबे, बाबू भड़क जइहें, दुनिया भर के नौटंकी करिहें, तब कैसे हम का करी बतावा? हाँ, जाए दे, जाँच फाँच ना होए। का? बाबू से कहबा तब? चला तब तोहे कहा, हम ना कहबे। अब चला गहला में बरबराई त हमें न बरबरइहें। हाँ, तब ठीक है, वो दे देत है फोन, तब तोहे कहा जौन कहे के होए। हाँ, तब ले जाई दे दे। चलो ठीक है, ले जात है, बतिवा देत है, तब जौन कहे के होए कहि दे। हाँ। जवन चिउटी बाटिन ना, एकदम मारत हइन, कोअर खराब कइ धइ देत हइन। बतावा, एम्मा कौन मिठाई लगल है के? हैं? कोयरवा अब दहजत हइन कुल, हे देखा। अभी गोरू के मुँहे में जाई त का करिहें? खजुआइन लगी? एम्मा कौन मिठाई देल हो? तोहाँ सब खात है आई के? हैं? ए बाबू, बाबू, हे बाबू, हाला फोन बतियाइला। फोन? हाँ। अच्छा। ये एक, अच्छा, फोन बतियाइल पहले ना। हाँ, बतियाइला। हेलो। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और मजे में बाटा? हाँ, ठीक है। हाँ, हाँ, इहूँ सब एकदम ठीक बा, एकदम ठीक बा। हाँ। का? Oh no! अरे सारे, त कौने दुनिया में बाटे? हैं? ई का कहत है? हमार लड़की हो जाए बहुत बढ़िया, समझे? और एक चीज जान ले, जय दाएं मशीन पे चढ़िए, तय वर्ष आयु कम हुई। पहिले कौन मशीन रहा? हैं? पहिले के लड़किया देखा, पहलवान होत रहेन, पहलवान। वैसे ना, ना, हम कतई ना, उ काम हम ना कर सके। पतोहू, का बाबू? एकरे चक्कर में जिन पड़ा तू ना, ई सब झमेला के चक्कर में एकदम परबे जिन करा। अला, फोन लेके जा, ई सब के चक्कर में एकदम जिन पड़ा। No, no, मशीनजरी के लड़के हमें ना चाहिए, ना, ना, मशीनजरी के लड़के ना चाहिए। अरे बाप रे बाप, मशीनजरी के लड़कियां होइहैं, वे हवा, हवा, हवा होइहैं। सुत न पइहैं कायदे से, आ उठ न पइहैं, कुल्ला करिहैं त गिर परिहैं मुँहे के बगल। नाही बाबू, उ कुल बात ना आ जाए। हाँ। उ पता चलत ना, हाँ। लड़कवा कितना बड़ा भएन, इतना बड़ा, कितना बड़ा, कितना बड़ा, कैसे हन, उ कुल पता कई जात उ है। सारे भगवान हन, उ भगवान हन, देख के बता देइहैं। उ मशीनिया में ना, हाँ। मशीनिया लगइहैं ना, तो उ कुल माने भगवान से बढ़ के होइहैं सारे। बोले नाही, उ बतइहैं ना, देख के कैसे बतइहैं सारे? उहे त हमहू कहत हई, बड़का उथुआ होइहैं विधाता। उ सारे का बतइहैं? बाबू, तू झूठे परेशान है, उ देख के ना बताई दिहैं। परेशान हम ना है, परेशान तू बाटू। अरे, तब न चलबा लिया के? नाही, एकदम, अब पतोहू हो, कहत है ना, हाँ। काने में तेल डाल के, आँख मून के एकदम पड़ल रहा, खाली अपन काम धंधा करता है, काम धंधा करते रहो, एकदम बंद जिन करा। अरे, अरे बाबू, ई बात ना रहा हमार कहे के मतलब। हमार कहे के मतलब जचिया पड़तरिया होइ जाते ना, अगर लड़का कमजोर वमजोर रहा तो सही होइ जाते। अच्छा, ई बतावा पतोहू। हाँ। हमरे चच्चर पच पच ठे लड़िका भएन, हम कौन जाँच करावे गए रहे, हाँ? कौनो खेते में होइ जात रहेन, खेतवा में होइ जाए। हाँ, तू कहाँ भरा बाबू? हम? हाँ। हम तो नारे में भरले। हमार माई ओइजा ना, उ काटत रही कास। हाँ, वही होइ गया। अब बुढ़ऊ से बतियाए कौनो फायदा ना। हाँ, अच्छा, ठीक है बाबू, तब रहे दे ना। हाँ, हाँ, एकरे पतोह के चक्कर में जिन पड़ा, जा, जा आराम से। हाँ। काम धंधा करा, जा। चलो, ठीक है। जा, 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 जा। जा, बतावा लहे, देखा हो, मशीनी पे चढ़ाए लइहें, जय बार चढ़िहें, तेतनी आय द्वार कमे भल जाई, कमल भल जाई। लड़िका जब इतना मोट मोट गट्टा होए के चाही, सुटुक्की होइ जइहें। चली कोवर डाली। आजकल के ना जवन नया फैशन चलि गयल हो कि बताओ, मशीन पे चढ़ाई के बता दिए, सारे ज्ञानदाता भलन, भगवान भलन सारे। हेलो, हाँ, सुना बाबू का कहन है? हाँ, बाबू न जाए देहे यार, का करी अब? सुना तो उससे कहन है ना, मशीनी वाला लड़का मशीनी कह देबा त आयु कम होइ जाए, हेई होइ जाए, फलान होइ जाए, ढेकान होइ जाए। उन पुराने जमाने वाला चलिहें। हाँ, का करी हम तब जबरी जाई? चोरी से? चोरी से कैसी जाबार? बाबू जनिहैं। सुता रहा तब? अच्छा, के के भेजबा तब? बाबू है नहाए खाए 2 घंटा सुतत हन खाली। उतने हम आइ जाबे? अच्छा, नंबर है वही के? चलो ठीक है, तब डाल ओल दहा नंबर उम्बर, फोने से फोन कइ दहा, तब उन्हें भेजा फट से पिछवारे गाड़ी लेके आवे ना। हम तैयार रहबे, बैठब भन्न से निकल जाबे, और जाब फट से बाबू के उठत उठत आ जाब कराई के। हाँ, चला ठीक हउए। ठीक, पैसा उनके मोबाइलिया तनी भेज दहा तब। हाँ, पैसा उनके मोबाइलिया तनी भेज दहा तब। हाँ, सुना है ना, नहीं आफत खड़ा कर दी है। चलो ठीक बाटे, खाना वाना दे के अब जैसे सोइहें वैसे निकलब हम। हाँ, ठीक। अरे यार, खड़ा हन, खड़ा रहाई दे। हाँ। आई कह दे 5 मिनट और खड़ा रहे, तै देख ताक ले, बाबू सुत गहन कि जागत हन, नहीं अब्बे जैसे निकलब, दुअरवा कहीं जाब, देखिए कि ना देखिए, तुरंत बोल देइहें, होइ जाए काम तमाम। हाँ, कह दे उनसे 5 मिनट और खड़ा रहे, पिछवारे वहीं एहर आगे गाड़ी ले जी नहीं है, नहीं गाड़ी के आवाज आए तुरंत उठ जाए, सुता रहे तब। हाँ, देखत है हम, सुता होइहें तुरंत निकलब। और पैसा जरूर भेज देहा। काहे न हमारा और कुछ खाए के मन कहत है, जौन जौन मन कहे ना जात है बजरिया में तो ले लेबे। ठीक हो, अच्छा रखा। देखी बाबू सुत गए हन कि जागत हन? जागत हन। बाबू, ए बाबू, लागत है कि बाबू सुत गए हन। 2 मिनट देख ले, नहीं तो ताक देहें, काम गड़बड़ाइ जाए। No, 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 no. ई त भतरा गाड़ी माछी बहुत अत करे हइन। अगर जाब हाँके, तबो बाबू जाग जइहें, आ कटिहें, तबो जाग जइहें। जाई मारी का मछिया। न जा, चली हम। निकल जाब तो सोचिहें सुति गई। No, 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 no. ई छिनारी माछी सूते न देइहें एकदम। बतावा, तनी भर जहाँ नींद लगल न, सुई ले कुप, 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 कुप कोचे चालू कर दिहे। आवा, बैठा, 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 तोहर सके मार के हम लीद निकाल लेबे। कै बजत हुई भाई? सूर्य यहाँ बाटन, अबहीं 2 बजत हुई। हाँ, अबहीं 2 बजत हुई। कुछ सुनगुन ना सुनात हो। पतोहिया सूत गइल का? कुछ सुनगुन ना सुनात है। No, no, no. सूत है, सूत है बेचारी के। दुइ पहता का जीव भल है, समय कसर मसर। सूत है, सूत है ना, 3 बजे जगाई। 3 बजे जगाई, अपन गोरू चोहे झाड़ू पोछा कर लेइहैं। हाँ, अब हम सूत लेई, ई माछी भी परेशान कइले बाटिन एकदम। इन्हने के एक दिन मार के चुराई देई का? जितना खून पिए हैं ना, कुल निकाल ले इनकर सबकर। कनवा तर कनिका बन बन आई करत है। हाँ, तब ते हवा पानी ले ले। अरे बाप रे। भैंस गोरू कुल छाहे बैठल हैं। बैठा, बैठा, बैठा। चली जल्दी देखा, अगर बाबू के बात माने होइत, हम तो मानी जाइत, बाकी उन अच्छा करेन कि नाहीं मानेन। गए, देखा काम होइ गया, जौन कमी रहा वो पता चली गई। लड़का ठीक बा कि नाहीं ठीक बा, जबर बा कि कमजोर बा, पोषित बा कि कुपोषित बा। अब देखे कहन कि रच के जौन हो कि लड़का कमजोर बा, तनी खा पिया। और वह देखा खाहू पियहू बदे ले लेहे, अब खाए पी लेबै और लड़के को पता चल गए। अब ई कैसे जाने कुल से कुल खाए पिए खाए, लेकिन ई कैसे जाने कौने करवटे सोए बाटे। अब देख के बताए देहन कि ज्यादा कह के बाएं करवटे सोई, तो हो आराम रहे, बच्चों के आराम रहे। और बाबू के बात मानी तब का पता पाइत हम। पता नाहीं बाबू कहाँ गएन, बहुत देर तो होइ गई बा। देखा एस न होई कि बवाल खड़ा कइ दें। देखी कब बाटेन, देखात त नाहीं बाटेन। देखी खेतवा में हन का। देखै न भगवान बाबू, देखै न। देखते न हम हाल जाई चोरी से घरे में। देखात ना हन बाबू, हे भगवान, देखाए ना हम घरे में हाली जाई। देख नहीं बवाल कइ देइहैं, हाली जात कह दे बाबू हम सूती रहे हैं, पता ही नहीं पाई। हे भगवान बचाया भगवान, बाबू देखे नहीं भगवान बचाया भगवान, घरे में हाली जाई भगवान। का पतोहू? का बाबू? कैसन पिछौड़िया चलत हो? हम उ देखत रहे ओ हरिया बाबू। और हम घर ले जगावे देखत है, तू पता नहीं तोहार कहाँ गइल हो? ओ बाबू, हम कहाँ गए रहे? कतौ नहीं। कतौ ना गए रहो? नहीं बाबू। आज कैसन पिछौड़िया ऐसे, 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 ऐसे डोलत हो? उ देखत रहे, ओहरे देखत रहे ना। हाँ। देखत रहे हैं। हाँ, उ का ले हो? कहाँ बाबू? हाँ, हाथवा में, हाथवा में का ले हो? हाई, हाई, हाई। ई का? बवाल करे। उ बाबू ना, हम ना कहे। हाँ। उन कहन ना, हाँ। जा तू कराई आवा। No, no. ई का हो? जाँच। अब मशीनिया वाला अल्ट्रासाउंड वाला। अल्ट्रासाउंड? हाँ। अल्ट्रासाउंड? हाँ, हाँ। एकर कवन जरूरत रहा? अरे बाबू, बड़ा काम का है। कवन काम का बा? हैं? अरे बाबू, अब का बताई तुहें, चली गए जना बढ़िया भा। बाबू देखा गुस्साया जिन, एकर खासियत ई बा ना, उ मशीन पे सुताए के पेटे मशीन धइ के टीवी में देखेन डॉक्टर। देखे के बाद ना तब बताएन है कि थोड़ा बच्चा जवन है, ई कमजोर है, खाबू पीबू और मोटाई जाए, कौनो दिक्कत ना है, ई कमजोर है। और तोहरे जवन हो खून के कमी है, खाबू पीबू तोहरे खून बराबर होइ जाए और बच्चा स्वस्थ होइ जाए। और हाँ, एक चीज ई बताएन कि एक करवटे जवन है, बाएं करवटे, बाएं करवटे सुत। यहाँ आवा, यहाँ आवा, आवा यार, आवा। लागत है बुढ़वा बवाल करे, कौन माने। का बाबू? आवा पतोहू, आवा। का बाबू? बैठा, बैठा। और बाबू ना, हाँ। हे देखा, ये खाए पिए भी दे दे हैं, कहन ले ले के, एके खाबू पीबू तो। ई काजू बादाम? हाँ। सत्यानाश हो तेरी की। का का बताए से? उ बाबू ने? हाँ। तनी बैठ जाई तब बताई बाबू। हाँ, हाँ, बैठ जा, आराम से बैठ जा, बैठ जा। तू का कहेन डॉक्टर? हाँ। चेक करेन जब टीवीया में देखेन है, हाँ। तो कहेन है कि कुल ठीक बाटे, हाँ। बच्चा ठीक बाटे, हाँ। और थोड़ा से कमजोर बा, तोहरा कमजोरी बा, खून के कमी बाटे। और हाँ, बाएं करवटे ज्यादा सुतू, हाँ। तोहूँ का आराम रहे, बच्चों का आराम रहे, इहे कुल बताएन बाबू। अब ना जाई त कैसे पता लागत? ई सारे कैसे देख लेन पेटवा में? ओ बाबू, का जानी का रहत है ना, हाँ। इतना बड़ा का, वही पेटवा अपना धइ के डोलावत है। एकरे बाद वही टीवी लाग रहत है, वही टीवी में जन देखत है बाबू। हमरे ई ना समझ में आवत है, उ पेटवा में हल के सारे कैसे देख लेत है, बता देत है लड़किया कुपोषित बा कि पोषित बा, कि एड़े बा कि टेढ़े बा, सारे ओमा हलालन कैसे, हमें बताओ पतोहू इहे। हलते नाहीं बाबू। हाँ। खाली उहे डोलावत हन पेटवा धइ के। पेटवा धइ के डोलैले देख लेइहे? हाँ, टीवी में, टीवी में। अरे पतोहू, टीवी में उन्हान देख लेइहे कैसे? हाँ, बाबू, डॉक्टर बाई जाने, हम का जाने। ई डॉक्टर जौन बाटन ना, एकदम बेकार। जा, अब कौनो दिक्कत ना, खाऊ पीऊ, एकदम मजे से रहबू। अच्छा, हाँ। लड़किया कैसे बा? लड़का ठीक बा, खाली थोड़ा सा कमजोर बाटे। उहे ई जेहन ना, ई खाए पिए बदे, ई देहन। अच्छा, ई देहन खाए पिए बदे। हाँ, हाँ। हाँ। एमन देखा, काजू है, बादाम है, किशमिश है, छुआड़ा है, और कुल चीज है। एक एक खाबू, हाँ। लड़किया मोटाई जाई। हाँ। हाँ? हाँ। जब लड़किया मोटाई जाई, हाँ। त का होई? डॉक्टर का बोलिहैं? का बोलिहैं बाबू? का बोलिहैं? लड़किया तंदुरुस्त बा। हाँ। और ओकर मतारी कमजोर बा। हाँ। अब चीर के निकाले के पड़ी। लड़के चीर के निकली। चीर के? हाँ। अब लड़किया मतारी कमजोर, लड़किया जबर। हाँ। हाँ, काजू बादाम खाबू, लड़किया जबर, मतारी लेकिन कमजोर। बाबू, डॉक्टर कहन कि तोहरे खूने कमी हो, सही होइ जाए। अरे ना, तो केतना बार समझाई हम, ई कुल जौन है, ई बकवास बाटे, जौन ई बताए दिहन डॉक्टर। माने ई खाब तो हमें ना लागे लड़का मोटाई जाए? हाँ, जब लड़किया मोटाई जाई, हाँ। तो कहिहैं कि ऐसन ऑपरेशन होई, ऑपरेशन। हाँ। यही के नाते हम तोहाँ बचावत रहे। अच्छा बाबू, डॉक्टराइन कह रहे हैं ना, हाँ। अपने बाबू जाऊ बतिवा दू, जब हम बताए, हाँ। तो कहिन कि अब पुराने जमाने के मनई है, बतिवा दू, हम बता देबे। अच्छा, लगाओ, हाँ, लगाओ। लगाई देते, तनी लगाओ। बतिया ले। लगाओ, बतिया ली। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ, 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 पहुँच गया घरे। ये हमरे ससुर जी से बात कइले। हाँ, हेलो बाबू, बतिया ले। डॉक्टराइन है, बड़ी डॉक्टराइन। हाँ, हाँ, डॉक्टराइन, बोला। अरे डॉक्टराइन, हम जानत हई तुसे बहुत पढ़ा लिखा बाटे, बहुत जानकार बाटे। का? बचावे के? अरे हम कहाँ एन्हे ढकेलत हई, बचइबे करब। का, का? बल्टी न उठावे देब और आटा न साने देब, मतलब निहुरे उठे वाला काम थोड़ा कम करिहें। और मतलब ज्यादातर सुतिहें। देखा तू पतोहू। हाँ, हाँ, रखा तू, रखा तू फोन, फोन रखा। रखा, ठीक बा, रखा, रखा, हम बचाई। देखा तू पतोहू, का कहत है? का बाबू? कहत है हाँ। कि बल्टी जिन उठावे दे। हाँ। बताओ, बल्टी उठेबू तो शरीर थोड़ा हिली डोली, हाँ? हाँ। लड़किया मतलब तई हिली डोली सही रही। हाँ। हाँ, और कहत हन कि आटा जिन साने दे। हाँ। जब आटा सनबू, हाँ। लड़किया घूमत रही गोल, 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 गोल। हाँ। जब समय होइ जाई, हाँ। अपने होइ जाई। सही कहत ह बाबू। हाँ। हे बाबू, तो हम पेट न चिरवाई बाबू। हाँ, तू सही देखा, हम जौन कहत ही वह करा। पतोहू, सुबेरे उठल करा। हाँ। हाँ, आपन दुआर बटोरल करा। आपन दुआर बटोरा हाँ, करे। और चाची के दुआर बटोरल करा। चाची के दुआर बटोरा और करे। अगर और बटोरे के रहा, पड़ोसी के दुआर बटोर देल करा। अच्छा। हाँ, ई तोहरे लिए फायदा करी। अच्छा, वो फायदा करे। हाँ, और आटा, हाँ। आटा आपन खमस के साना करा। हाँ। हाँ, लड़किया जब खर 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 नाची पेटे में, हाँ, तब एकदम कौनो दिक्कत न रही, एकदम आराम से सुतबू, चैन की नींद। जब हाँ। लड़किया डोलत टहलत रही, हाँ। कौनो परवाह न पड़ी तोहे। कौनो दिक्कत नहीं बाबू? ना, एकदम कौनो दिक्कत नहीं होई। और हाँ। वो कुछ छोड़ दे। हाँ। जात ही हम हाँ। पाही पर से हाँ। जाता उखाड़ लियाई। जाता? हाँ। जाता का है बाबू? जाता जानत हऊ? हाँ। 1 किलो, 2 किलो जब घर घर, घर घर, घर घर, घर घर पिसबू। हाँ। लड़किया एकदम तंदुरुस्त हुई, ताकत हुई ओकरे। हाँ। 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 एकदम लड़किया जब जितना तू करबू काम, हाँ। उतने लड़किया स्वस्थ होई, उतने कौनो तो टेंशन। का ई डॉक्टराइन झूठ बोलत रहेन का बाबू? डॉक्टराइन की का करे? खाली वो चिरे के मारी? ऊ डॉक्टराइन का कितना पैसा दे डिग्री ले होंगे? बहुत पैसा, इतना पैसा दे। हमारे नहीं, 5000। 5000? खून जांच, ब्लड जांच, पेशाब जांच, अल्ट्रासाउंड, दवाई, कुल कहे ताकत का दवाई देत है। 5000? हाँ, उ बताए ना है बाबू ना, हम इतने ले गए हैं, हम जानत रहे तू बिगड़बा, तब उनकर लिए गए रहे ना। 5000 में तो बतावा, कितना दूध आल होत, पी के एकदम मस्त रहतू, हाँ? लेके आयो खपड़ो हाई। ई का होला? ये कुल खाए के कहेन है। ये कुल खाए के कहेन है? हाँ। अगर दूध पीतू 1 लीटर कहाती संझा के, हाँ। हाँ? तो उतना पैसा न लगत। समझत हऊ? हाँ, हाँ। हाँ, तो ई जौन चक्कर पड़े लू काजू बादाम के, हाँ। 2 लीटर दूध पीतू, एकरे बाद चार ठे लिट्टी खातू, तंदुरुस्त लड़किया। हाँ। हाँ, इनके सबके चक्कर में जिन पड़ल करा। बतावा, छाप देन, एमा का तोरे समझ में आवता? हाँ? हमरे ना समझ में आवता, तभी कहत रहे बाबू। हाँ। हे के ले जाए घुरवा में फेंक दे क्या? घुरवा में जिन फेंका। हाँ। धर दे, धर दे, लड़किया खा जी। अच्छा। हाँ। तू ही खा जाता काहे ने? ना, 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 अरे बाप रे बाप। ना, ये हम कतई ना खा। हाँ। अगर एक एक खा लेम ना, हाँ। तो हमार पेट झरे लगी। जब पेट झरे लगी ना, तो हमार नौचा खराब हो जाई। अच्छा, जाए दा। हाँ। टांग देते हैं, चूटी माटा खाइए। हाँ, चूटी माटा खाइए। हाँ। और पतोहू, हाँ, बाबू। खाली तू इतना ध्यान दे हाँ। कि जितना खटत मन करे, हाँ। ये समय उतना खट। अच्छा। हाँ, एकदम शरीर स्वस्थ रही। अच्छा, हाँ, ठीक ये है। समय में डबल काम करे। ठीक है बाबू। हाँ, और कोयर काटे, काटा काटे, हाँ। सब एकदम जबरदस्त। चलो बाबू, जब तू इस तरह कहा था ना, हाँ। हम कुल काम करबे, लेकिन हम पेट न चिराई बाबू, हमार लड़का जैसे अपने हो जाए ना। अब तोहाँ कौनो दिक्कत होए, हाँ। दर्द उर्द होए, हाँ। तुरंत हमें बतावल करा। का करबा तब बाबू? हम देख लेल करब के। देख लेबा? हाँ, जानत हऊ? हाँ। उ तार माई रही ना? हाँ। हाँ, उनके दर्द हो ना, हाँ। ऐसे ऐसे सोहराई के एकदम बस हम जान जाए कि लड़का कैसे बा। हाँ। हाँ। तब कैसे होत रहन बाबू? जब उन्हें तनिको तकलीफ हो ना, हाँ। लड़किया अगर ऐसे ऐसे होइए ना, हाँ। आए ऐसे तेल लगाए के ऐसे कह दे, हाँ। बस लड़किया एकदम चंगा हो जाए। हो जाए भक से? हाँ, होए ना जाए। हाँ। जैसे लड़किया एड़े बेड़े होइए, हाँ। दिक्कत होला ना, हाँ, हाँ। हाँ, एड़े बेड़े होइए, ऐसे तेल कटोरी अंदर ये ऐसे कह दे, हाँ। बस लड़किया घूम जाए, हाँ। बस फ्री हो जाए। चलो ठीक है, कौनो दिक्कत होए तब बताई बाबू। हाँ, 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 जा, ठीक। जा, जा। ओके, दे दे, हई, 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 दे दे, हई, हई, दे दे। इधर दे, देखा, और केउ देखे ना, नहीं कहिए कि उनकर पतोहू गइल रहिन मशीनी चेक करावे। हाँ। बदनामी होई बहुत। चलो ठीक है, ना हाँ, बताई। हाँ, केउ बता जी, बतावा। अरे बप्पा, बप्पा, आ, मइया हो, बहुत पेटवा पिरात बा। अरे बप्पा हो, बहुत तेज पिरात बा। अब का करी, बाबू बोलाई का? देख ले, आज बाबू जैसे कहे रहन, अगर सही होए तबे बाबू के बात मानब, नहीं तब डॉक्टराइन के बात मानब। ए बाबू, बाबू, हे बाबू। का बात पतोहू? अरे बाबू, बहुत पेट पिराता, यहाँ आवा। हाँ? का बा? बहुत पेट पिरात बाबू। पिराता? हाँ। तेलवा कटोरिया कहाँ? तेलवा कटोरिया। वही ऊपर बाटे। अच्छा, रच के, रच के हटाओ तो। हटाओ। जैसे। रच के, रच के धोतिया हटाओ तो। No, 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 no. रुक जा। अरे बाबू, पिराता। अरे, एकदम बस, अब्बे आराम हो जाई। बस। पटाता? तनी, तनी पटात बाबू। टैमिया, टैमिया कितना हो गया पतोहू? अबे टाइम ना भा बाबू। हाँ, हाँ। नहीं, बिना भा। अबे कुछ बाकी है? हाँ। ऐसा हो ना? हाँ। अगर जब पिराए लगे ना, हाँ। तो तू हमें तुरंत बतावल करा। आराम बा? हाँ, हाँ। हाँ, देखा, घूम के लड़किया ना? हाँ। हाँ, तू हाँ, ऐसे हाँ। बता देल करा हमें, ठीक? ठीक है बाबू। हाँ, ठीक, ठीक। बता देल करा। हाँ। और जानत हऊ, हाँ। जब हमसे ना होई ना, हाँ। हाँ, बैठा, बैठा, उठ के, बैठा। बैठा। देखा, आराम होइ गया ना? हाँ बाबू, पटाई देगा। हाँ, अब जब हमसे न होई ना, हाँ, तो हम जानत हूँ, हाँ। गउवा में ताई हैं। अच्छा, तो दाई का होली? दाई? हाँ। दाई ऊ होलिन, हाँ, कि जौन डॉक्टराइन ना होती। हाँ। हाँ। अच्छा। हाँ, उन हाथ लगाए देइहैं। हाँ। लड़किया फट दिन हो जाई। अच्छा, हमें लागत वे दइया के देखा देखा सीख लिया का बाबू? नाही, हाँ। ई त हम तोरे माई के सीखे। अच्छा, माई के सीखे। हाँ, माई के जानत हऊ? हाँ। केहू के ना छुए दे। हाँ। हाँ। अपने कुल करत रहा। हाँ, अपने कुल करे। हाँ। उनका लड़किया होई है, हाँ। तब तक अपन हम रहे। हाँ। उन्हें कतौ दवाई ववाई के नाई के। हाँ। बहुत सब कहन, अल्ट्रासाउंड करावा, भंट्रासाउंड करावा, हाँ। हाई करावा, हाउ करावा। हाँ, कुछ ना करा। कुछ ना कराए। कुल आपन वाली। हाँ, एकदम चुप मार के, हाँ। एकदम कहे, एकदम खा पिया, जुनहरी की रोटी हो तनी मोट मोट। हाँ। गपा गप खा। हाँ। हाँ, कहाँ सब नुकसान करी, नुकसान करी। हाँ। हमके नुकसान नहीं, कोपर करी। हाँ। हाँ, खाइन एकदम। काती जहिया लड़किया पैदा होए, तो वहिया चार रोटी खाइन जोन्हरी के। माठा में सान के, हाँ। गपा गप खा लेन, गइन हुआ फट से लड़किया होइए। हाँ। हाँ। अब वो कहाँ होइए? हाँ। वहीं नरवा में घास काटत रहेन। घास काटे के रहे नारे में? हाँ। हाँ। वहीं होई गए लड़किया, गए उठा पठा के लेके आए। अच्छा। हाँ, तो तू केहू के चक्कर में जिन पड़े, पतोहू। हाँ। चल, चल, भैंसी कोर पानी कह दे हम तई। चलो, हाँ, ठीक है बाबू। जा, जा घरे। आई कटोरिया ले जा। जा, जा, हम कोर पानी कह दी।